का हो भौजी? का हो? का होता? का होती? पानी वानी पियत ले आई? नहीं, पानी वानी न पियब, आपन बताओ। कहाँ जात हो बड़ा एकदम रेडी उडी होई के? कतौ रेडी नाई है, ऐसे ही। तब? कहत हई। हाँ। रखिए बनाई का देबू, बनवाए हऊ कुछ हमें बिना? तोहार चाल है सहूर बाटे लेवे ले। आए रहू अलगौझी करावे। तो तोहरे ओरी सोई गया ना बाद में। अच्छा, एक बार पहले आग लगाए दू, तो फिर बाद में हमरे ओरी सोई गया। ई थोड़ी मतलब होत है कि एक बार आग लगाए दू, परिवार बिखर गया ना, ओकरे बाद कह दे हम तोहरे ओरी सोई गए। तो तू कह रहू झलिए दे बिना ना। हाँ, कहे तो रहे झलिए देवे बदे, जब कहे रहे वही लागे ना, कायदे से रहबू तब झलिए देबे। तो कहिए से माजत धोवत है, आई है तब। कहिए माजू धो, एक दिन तो हम ना देखे तोहे माजत धोवत। दुई दिन खूब सेवा करू, ननद आइब, ननद आइब। हाँ। तीसरे दिन से कहू ला माजा धोवा। एकई भौजी आई रही, एकई भौजी अगर कुछ करत रहे, दौड़ के जाबू ओकरे लगे कई लेबू। और हम कुछ करत रहब, जाए दे भौजी करत न हईन, कहीं बैठी रहबू, मोबाइल चलावत रहबू, देखत रहबू, टहरत रहबू। बतावा। अरे, अब हैं बर्तन माज के आवत है, एक झउआ तो लड़कियन खाए खाए पहले बर्तन तो कुल हम माज के गए रहे, तू कहाँ से माज धोए, काग दो ठेहर वहर रहा हो, धोए दे होबू। झलिए बनवाए हो? नाही, झलिए तो ना बनवाए है। बनवाए ना, दुइये चार दिन और रक्षाबंधन बचा बा। हाँ, सही कहत हो, बचा त बा, लेकिन ऐ समझ पैसवा के बजट त नाई ना। झलिए त 1000-2000 के त बने न बनवाए देबे। कितनो कम बनवाइबू, तब 10-15 हजार, 20 हजार बनबे करे। रोज एक काने में खरीदत हउआ, हमें बिना पैसे ही नहीं तोरे। तब एक काम करा, हमरे निकाल के लेके पहन के जा, और का करी? हाँ। दूसरे काने में एक नोच के ले जा, बहुत खुशी रहब का हम? नाही, तब अच्छी, तब तोहरे से बुद्धि दिमाग कुल बाटे, एक दूसरे के कान में ना नोच जाते, जब हमरे होए तब देबे। लेकिन अब कायदे से रहू, अब झगड़ा उगड़ा जिन लगाऊ। अगर झगड़ा तबे ना लगाऊ जब तू देबू। हाँ, ना देब तो फिर लगाईबू। हाँ, और का ना देबू, जब बिना डड़वा डलवा जाब ना। तब तू डड़वा डलवाए के तबे जा। एक काम करे, डड़वा डलवा ल तबे जा। हाँ। तू तो कहे रहू चुप रह। का बाबू बीमार रहन, देखू नहीं क्या? बाबू के देखे तो। देखू, दवाई वाई नहीं देवाऊ? ठीक है, आ गया, हमें देखता ही बाबू। अरे मोरी भाई, तोहे देखते तब हम लइ गए दवाई देवाए मछली शहर, लइ आए, खाएन, तब खाए लागेन। और बतावत हूँ कि बाबू तो कुल तोहई लेबू त हमें देही क्या बाबू, लिख देही क्या? बाबू काहे ना लिखी है, जब ओ इतकी तो कहत रहू ना, भुलाई गयू का? कहत नहीं रहू बाबू लिखा, हमरो हिस्सा लिखा। लिखो दे तो बढ़िया ही बा। हाँ, अगर लिख दे, हम लियाए जाब हम तो, हाँ, लियाए जा, हम तो कहत रहे बाबू तू लिख दे, मायू लिख दे, जैसे तीन जने हैं वैसे एक हिस्सा और लगाए दे, हमें खुशी बा। और तोहूँ के दे दे। आराम से जितना तोहे खुशी तोहार जिगरा जानत होए। जेके तहार मन कहे उके दुहू, ना मन कहे अपन आऊ जाऊ, रहू, उमन का। छोटकी के लिख दे। छोटकियन के पीछे तू पड़ीन हऊ, तने झाली हमसे मांगत हऊ, जा छोटकिन से मांग लेना। उ तो बनवाए हैं ना मैं बिदा। हाँ, बनवाए हैं तो जाते ही हमरे समनवा दें तब जानी। नान के लाकेट ऐसे बनवाए बस दे। नान है गए, जब हमसे कायदे से रहतू तो हम नान की जगह बड़ा बनवाए तो कहाँ छोटका भैया कमाबे के रहत है, बेल्ला से घूमत है, हाँ, तब वो देत हईन। कमात हन, सब बहुत कमात हन, खाली देखे के लगत है कि नाय कमात हन। जेके लागत है कम कमात हन, वो सबसे ज्यादा कमात हन। जाए दे ना, झाली झूली बनवबू त किस्त पे हमरे दुल्हवा गड़िए निकाल दे दे। किस्त पे के भरे? किस्त के जानत हूँ, अगर कौनो भी गाड़ी लेबू तब 1 लाख के ऊपर जाए किस्त पे। तो का भा? इतनी बेर तू सबे बियाहे में दिहू नाई, कहू गौने में देब, दोंगे में देब, कुल बीत गवा, आज तक दिहू नाई। वादा कु वादा। तार बाबू पेंशन पावत है, नगने तार बाबू दे, तो तू अपने बाबू से निकलवाए ला, माई से निकलवाए ले, लेके जा। अगर हम मना करी, तब देबे करी। हाँ, तब बाबू देइहे, अच्छी तू सबे तब का देबू? अबे तो कुल बाबू गई मालिक मलकिन है ना, एका बिना बाबू मालिक, मालिक मलकिन है, हम सब, हमहू सबके जौन उठा करथन, उहे जानी था, उनसे सबसे ऊपर हो थोड़ी दे सकी थे। जब नैहरे कूदे के हो, तब बाबू मालिक नाई रहतन, बिना पूछे चली जाबू। बाबू के सब भले चला जात हो, लेकिन हम बगैर बाबू के पूछे ना जाई नैहरे। हम तो तोरे बाबू माई के हमेशा करते ही रही थे। बहुत करत हो। छोटकी, छोटकी एक का कुछ न दे, तब वो छोटकी ना होए कि कुल छोटकी ही करत है। छोटकी बोलत त नाई इतना तोहरी के नाई। त जब छोटकी करत नाई त बोलत नाई, जे करे उ बोलबे करे। एको काम करे ना देत, माजे जात रहे, छोड़ लेहिन माजे लगे। हाँ, तू खाली उतना लगावत ही। जे दिन आवत हूँ ना, खाली उतना बतावत ही कि हम बहुत इज्जत करी थे। दू दिन खूब सेवा चली जात हूँ ना, पीछे में गरियावत ही। कथिन आए रहन, बैठ के मोटका खात रहन, इतना इतना खात रहन, एको काम धाम करत नाई रहन। उ तो तोहू गरियावत हिन। हमहू गरियावत कि रोज बीमार होए के नाटक कइके सोई रहबू, हाँ। केवाड़ी बंद कइके पसरी रहबू, कहबू पेट पिरात, मूड़ पिरात, झूठ है। तो सही इंसान उ होत हन जौन सामने बोलत हन। आड़े गरियाए से का मिले, बताओ? तो हमें गरियावइ, आड़े का मिले? चाहे कुछ करे। जौन तू कहा था, छोटकी भौजी हमार बहुत नीक हैं। त और का? बहुत अच्छी हैं, अच्छी ना, जहाँ हैं इस पिछरौरिया होत ना, अरे जाए दे भले गइन, मोटका बैठे बैठे एक थरिये खात रहिन, एक करे के न धरे के। जवन तू कहत हू, उहे उनकरे जिन अड़ावा। उनके हम का करे अड़ाई? जवन हम नाई कहित, हमें केहू कह दे, घरे में केहू परिवार से पूछ ले कि बड़की भौजी कबहू तोहे सब हमहू जाब अपने ससुरे का कहब कि नैहरे में का उपाय रहे राखी बन्हाई। हाँ, तो तुसे कुछ देतू है ये नाई, जाब नकुरा कटाउब का? झलिया न देब, बाकी और कुल देबै, बाद में झलिए देबै ना। कूदत की आए राखी बान्हे, एक महीना पहिले से चली आए। हाँ। अब न कुछ लेके जाब मोटवार तो वहीं देखी ही ना सब। चली आओ, तोहार नैहर रहत का, बस सब अपने नैहरे जात रहत है। अच्छी बात है, चली आओ, का तोहार नैहर ना हो? तो कुछ मिले उले तब कि मजा आए, वहीं जब सास ताना मारे। जितने में माई बाबू भौजी हईन उतना ही देइहैं कि जितने में हबे नाई कीन उतना हाई फाई मांग लेबू तो कहाँ से देइहैं? हरदम साइकिल से आई तोहई से नगद लागत है। नहीं, अब कह दे कमाई अच्छे ढंग से, दूसरे के कमाई कब तक घमंड करबू राजू? ताना मार दिहू तू, जट्ट सुन करे चली गयू। बिल्कुल कहा था कि साइकिल से आई, उनके जब तू सबे कहे रहू देब गाड़ी तो द। आपन उठा खुद से खोज जात है। ई थोड़ी बाटे कि दूसरे के भरोसे तू हमें गाड़ी दे दे, हम गाड़ी चढ़ब, तू हमें झाली दे दे, हम झाली आज ना काल तो उनकर लगिन जाए, लगी जाए तो हम लग तब जाए, अच्छी बात कतौ नह कटावे लाए ना रहबू ने। अच्छी बात है, लग जाए। हम तो कही थे खात कमात जा और अच्छे से रहत जा। और इतना भैया कमात हन, तू दबाए दबाए कुल धरे जात भैया कुछ नाहीं कमात हन, भैया जिस कमात हन, उस जेरई जानत हमार, बस खाली ये बड़का नाम बाटे कि भैया बहुत कमात हैं। कमात त हबे के हन, कुल दबाए दबाए धरत हू। ना, दबाए दबाए, अगर तू दबाए दबाए धरत हो, तो हमहू धरत हो। जिम्मेदारी अबे तू ओजे ना हो, जिम्मेदारी जे ओजत ना ओकरे समझ में आवत है। दूसरे की कुल चीज बबुए लिया लिया देत हन, खाली बनवत हू। हाँ, कुछ ना लिए। उहू में तो पेंशन पावत हन, लइए यही सब्जी, फल, फ्रूट कुल धई देही, खाता हू लड़के न खूब खियावत यार। कि एक महीना के रहू, 2-3 महीना और रहा, फल फ्रूट खा, थोड़का और मोटी ताजी हो जाबू, बढ़िया लगबू। तो का बढ़िया लागब? का चाहत हो, मोहार कटवाए के और बड़ा कई दे माँ दुल्हा? मोहरिये देखा तो तोहर बाबू उतना चौड़ा चौड़ा खुदाई बनवाए हैं, जब और ज्यादा मोटाबू तब ये मनोलिया जाबू। एक मारी चौड़ा चौड़ा बनवाए हैं, हमार बिटिया बहुत मोटदर बा, ताकि घरे में ओलिया जाए। टेंशन जिन ले। अपन देखा। हम तोहसे पतीले है। पतीले है। कौनो भी तरह से देखेला, हम तोहसे पतीले है। खाना पीना बस खाली खाइन पे रहबू, दिन भर काम धाम ते को करबू ने, तोहरी तो कहाँ से गले? खाना खातू ना, हमें दे देबू, अपना फ्रिज में से उहे फल निकाल निकाल चापत हूँ। तो का होए? तब फ्रिजी में से, तो तू ना खातू का? देखी तनी हर हर हम कतौ चली जाब, निकाल के रेल देबू का दुई का तोहसे डेराइत का? नाई डेराबू काहे के? कुल छोड़ा, झगड़ा जिन करा, झलिए देबू, देखी पहिने हऊ। हाँ, पहिने है। इहे वाला चाहत रहा। इहे वाला चाहता? चला, दे देब, तोहार मुराद इहे बा, दे देब, लाई देब। और जौन वही चाहत हऊ ना भौजी कान छुच्छे रहे। कान भौजी छुच्छे ना रे, भौजी माँ चाट धरे बा। एक्कै बे यार, भैया, एक्कै बे ना दे। केतना धरे रहल, लुआते रहत हूँ। एक्कै बे ना दे दे, टेंशन जौन हउए, इतना हम छोट जीव के नाई है, न दे। चला, ई कहत हऊ, भाई, कहू न देबू? हाँ, देबै। पक्का ना? पक्का देब, लेकिन छोटकी भौजी, छोटकी भौजी दिन भर जिन लगाए रहा करे। बड़कियो भौजी के एक आध बार जबान पे नाम छोटकी भौजी जाए दे तू, डांगर के बा, एक काम नाई करते। हाँ, का मतलब? ना अपने उठा पे। एक नाते कहे थे कि सब बतावल लाज नाई लाग, नान के लाकिट देत रहिन ऐसे, जवन छपा नाई रहत ऐसे, हाँ, हाँ। नाम लिखे रहा, तुही में आर लिखे रहा, 2000 रुपये लिख होए, हाँ। उहे देत ही, लाज नाई लाग इनका देत की। और हम कितना दे देबे, काबू बड़की भौजी कुछ देबे नहीं करत। तू झाली देबू 50,000 के थोए। तो और का, 50,000 से कम बा का ई? जौन देखत हऊ, 50,000 से कम थोड़ी बाटे। जौन हो, सोना इतना महंग बा। हे, देबू न भौजी तभी। हाँ हो, देबै, काहे ना देबै? चल, पियास उआस लागे, बताऊ। हाँ, इतनी निक के एक्कै ननद बा, देब ना, दे देबै। झगड़ा रगड़ा त अपने जगह है, जौन हउए। इतनी बेला का बनउबू? हम जाई चीरी उरी तब से। इतनी बेला सोचत है, कल जाबू का तू? कि राखी बांध तब जाबू? अरे, अबहीं भगावे के चक्कर में हऊ का? राखी बांध तब जाबू? अच्छा, अब आई है, बांधब ना त लेब कैसे? बात आऊ, घर में कुल धरब, जौन बनोई खोई बनाई ना आवा। आज नगद नगद कुछ बनऊ तू। नगद नगद बनाई ना, दूध दही देई लगाई के, शक्कर बा, सेवई, पूड़ी, दाल, चावल, जवन खाए के इच्छा होई तवन बनाई ना आवा। लेकिन झलिए देबू ना? हाँ हो, देबै, काहे ना देबै? गठियाए है हम बतिया। हाँ, गठियाए रहा, लेकिन कायदे से रहबू तबे देब। हाँ ना, जौन बात तौन साफ। आजू छोटकी से बोलबो हम करब कहता। नाही, छोटकी से बोला, हम बोले बदे ना हरकब, लेकिन अगर झगड़ा लगाऊ कि बड़की है से, छोटकी है से, बाबू डड़वार डाल दे, हे के धो के, तब देखा हम कुछ देबो ना, साफ बात। नाही, ऐसे कुछ न कहब। हाँ, तो बिटिया हऊ, बिटिया के एक दाई झलिया लई लेई तोहसे, ओकरे बाद देखा जाए। हाँ, ओकरे बाद फिर लड़ाई दहू। नाही, लड़ाउब ना। तब फिर लड़ाई देबू, तो फिर कब काम अब का करे, जल्दी नैहरे में देखाई। और जानत जानत हूँ हम जल्दी आइत नाई। और जानत हूँ ना, जब एक बार विश्वास टूट जात है ना, तो फिर कबहूँ हम विश्वास नहीं करी। नाही, नाही। तू का खाबू बतावा इतनी बेला? इतनी बेरा जवन तू बनाई देबू, हम उहे खाई हम लेब। नगदे बनाउब, जाते नगदे बनवा। बनवा यार, कुल बाजार नगदे बनावा। नगदे खाए बदे मुँह नहीं बनाए रहा तू। भौजी कोरी पौतू नहीं। तोहई भी न कहत ही का खाबू। का बनैबू त हमइन खाब का? पहिले अपने उही घरे में खाए लेबू, तब पता लाग हमें पूछबू। कहा मंगाई दे कुछ बहरे से, आदर्श गहन बजारे। का मंगाइबू? मंगाई जवन तू खाई ले। मंगाई दे, उ जानत है ना भौजी। लेकिन झलिया? झलिए दे देब हो। हाँ, याद रखू। हाँ, याद रखब। जात है आलू आलू चीरब तब से ना। तहूँ अपन याद रखे रहू। हाँ, हम न चुगली ना करब अब। चुगली जी, अगर चुगली करू, तब देखा कुछ देबो ना। नाही, चुगली ना करब। हमें चुगली सख्त नफरत है। न चुगली करी, न चुगली भावे। जात ही तब लेहे आऊ। हाँ, जा लेता आओ। जा। जा लेता आओ, दे दे।